कहो यादव, ओ यादव। हाँ भैया। यार, यह पनिया कौनो यस जुगाड़ बतौते हो कि ई पनिया डायरेक्ट हमरे खेतवा में गिरे। Oh my God. कौनो नियम बतौते हो यार? एमा पास्कल के नियम लगाओ, ओमे ज्यादा प्रेशर होत है। तोरे जाके खेतवा में गिरे, जौन हियाँ गिरता है सगरो पनिया। नहीं, पास्कल वाले में आप बहुत ज्यादा प्रेशर हो, दूसरे खेते में जाके गिरे खप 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 खप। न्यूटन वाले से काम न चले? नहीं, न्यूटन वाला काम नहीं करे। न्यूटन वाला नियम काम करे? ओमे ज्यादा गति होइ जाए ना, और धीम तेज होए वही मन। का भा हो? तोहार दुई जने के बड़ी देर से सुनत है। का हुआ है बताओ, हमें बताओ। अरे यार, यस कोनो जुगाड़ बताओ, न्यूटन के कोनो नियम बताओ, या फिर केहू वैज्ञानिक कोनो नियम बताओ कि डायरेक्ट पनिया हमरे खेतवा में गिरे। अच्छा, पइपिया ना बांधे पड़े, हाँ? हाँ, कोनो यस दाब बताओ। पास्कल वाला ना लगायो? पास्कल वाला यार बहुत तगड़ा फोर्स बना देती है, दूसरे खेत में गिर दूसरे जाए। तू लगा दियो आइंस्टीन का नियम, E बराबर mc square. हाँ, वो हमें कुछ आयतन वायतन शायद रहत मामला। हाँ। हैं? वही, वही लगा जी भाई। तब का लगाई? ये सब पढ़ब लिखब बेकार है यार, ये सब का ऐसे जानी बांधो, कब पढ़ब, ऐसे इतना पाइप बांधो यार, ऐसे पाइप बांधो, ऐसे जा सीधा खेते में का। ऐसे उठा के हम धर दिए। बताओ संदीप भाई, इतना पढ़ा गया यार, कुछ भी यूजे ना आवत, का जानी? कौनो मतलबे नहीं ना। पढ़ब पढ़ब सब बंद करो। अरे इनका सबका चिंगा फाड़ दिए, सब जने कानी का झूठे फूठे पढ़ा दिन, कहूँ का यूजे नहीं ना। पढ़ाइन का है। लाओ भैया, बंद न्यूटन के नियम, गति के नियम, गति विशेष नियम। बंधाई ली। बांधा, देश भर के लिए सुन के नियम पढ़ा दीन है मामा। अब अच्छा, वसे ना चले हो, बल के, F बराबर ma। वहसे कहाँ चले यार? करे ही मने, मैं बंधाइन वाला काम करे सीधा। पढ़ाई लिखाई कोनो काम नहीं, नहीं, अरे मान, जौन बात तोरवा जो लाग जाए, तो कुछ जाए सटीक। नहीं, नहीं, अब तू साइन थीटा लगा के एंगल बनाओ, तो हमें कोनो मतलब नहीं ना पे। बांधे के पड़े भाई। ठीक है, बांधो, बांधो, तू भी बांधो, लेकिन Oh my God. अरे, खेती करे के बाद ना पड़ेगा। हाँ, बांधो तू भी। भैया, ई हमार जौन दुई दोस्त है ना, ई सब भैया जब भी भुखात ही, हमें लगे तुरंते फोन करत ही। What? इनका दुई जने के हम तुरंते जौन बा 10-10 रुपया के समोसा खवाई थे। रुक जा, दिए तही तू तो अरे दुई जने यार, लावा हो। चला, चला। तुरंत दुई जने के साथ लावा ही। जानता भैया, ये दोनों बहुत गरीब हैं। इनका दोनों को हम रोजे 10-10 रुपया के समोसा खवाई थे। और जानता हमें लगे भैया इतना पैसा है, ले ले। हाँ, का तो ये बस देते धरा भाई। चला, अब इनसे सबसे पूछ लिया, इनका सबका एकदम प्यार से हम तुरंते समोसा खवाई। लेकिन ये सब जने जौन है हाँ भैया, समोसा। अरे समोसा भाई ले, बाद में लियो। हमरिन ताए तो लावा हो। इनका दुइ जने कब्बो हम डांटी तो आती से ना है। प्यार से इनका दुइ जने 10-10 रुपया के रोज समोसा खवाई, बहुत गरीब है सब हमारे से। काट लेता। तो भूख लागी है हमरे। भूख लाग गया तोरे? लाग गया यार। तो रोजा हम कहाँ खवाई? तू संझा के लेके आओ ना समोसा। भैया, ये सब जैसे भूखा, इनके सबको हम पूरी मदद करी थी। इन सबसे केहू जरा पूछ लिया, तुरंत पैसा करो, समोसा इनका खवाऊ। खवाऊ कि नहीं? भैया। लिया खा। बहुत अच्छा दोस्त है हमार। सही का ना दौरा, एका खाए वीडियो बनावे के लावा ही, मार ही चढ़ा चलाओ। नहीं ना आया कोई। इतना गरीब है, तो इनका सबका हम ना खवाई, तो सब जीन ना पावे। जब देखो, तुरंत ही वीडियो बना के लावा है समोसा। तो का फिर चिल्लाता हो कि हम तोरे चला, चला, बता। ये दोनों हमारे दोस्त बहुत गरीब है, ले खा। खा ले, खा ले। What? खा खूब, खा, हुरा खूब। अब जल्दी, जल्दी। बहुत गरीब है ये सब। ठीक है, कोनो बात नहीं ना, लेकिन भाई ये सब गरीब हैं, इनका सबका हम बहुत खवाई थी और बहुत मानी थी, खवाई थी नहीं तो सबका। दो ठे, दो ठे। दो हमरो है भैया। हमार तो एको ना बचाया। तू तो हुआँ खाए के आवा रहा हो वो। खाए नहीं रहे हो? घरे ले जा अपन। आओ यार, तू इधर आओ। तू उधर बैठो, बैठो। अब इधर बैठो। Oh my God. Hello, हाँ जवान, कब हो? बस सही बताओ यार। हाँ, सही में हो, गायब हो गए? Yes. का होइगा भैया? तू तो जाने जानो यार, वो नोटिया पर से गांधी जी के फोटोये गायब हो गए। Oh my God. देखो, देखो। कहाँ? बाइक तो यहाँ, यह बा, यह बा भैया। Surprise! ना, ना, बहिन, तोहे सबके लगे रुपये वही नहीं रही। अब होए पार्टी, जात ही क्वार्टर लावे। Goodbye. ससुर झूठा कहे रुपया नहीं। हेलो, हाँ जानू। अच्छा, 14 फरवरी, 14 फरवरी तू टेंशन ना लिया, हम तोहरी ताई अबकिन तो तू जनबू कि केहू से प्यार किहे। Oh my God. हम अबकी वैलेंटाइन डे पे ना पूरी कायनात गर्द कइ दिए। परेशान ना हो। का गुरुदेव, का हाल है? काटो। काहे के भैया? फोनवा कटबो? काहे के काट दी? पहले फोन काटो, कहा होबे करती, तुरंत के होबे। काटो, काटो, तुरंत काटो। हाँ बाबू, ठीक है, करत ही, दू जने दोस्त केहू आइ गा है। नहीं, करब, करब। पहले तू ई बताओ, हाँ। वैलेंटाइन डे केकरे साथे मनउबो? दोस्त के साथे मनउबो कि गर्लफ्रेंड के साथे मनउबो अपने? भैया, गर्लफ्रेंड साथे मनउबे, तोहरे दू जने के साथे मनाई, हमें काव मिले? पार्टी के का देबो? पार्टी के का मिले, बताओ पहले। पार्टी के का देबो? गर्लफ्रेंड का। अरे भैया, गर्लफ्रेंड का देबो ससुरो, गर्लफ्रेंड का देबो। जिंदगी भर तोरे साथे हम रहे। झगड़वा लाओ, झगड़वा लाओ। इनका मार, भाई, भाई, झगड़ा ला, मारो इनका। मार, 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 मार। अरे मार दो भैया। अरे भैया, गटइया छोड़बा तो कुछ बोला। हाँ, हाँ, ठीक है। मैं संदीप चतुर्वेदी अपने पूरे होशो हवास में ये शपथ लेता हूँ कि वैलेंटाइन डे के दिन मैं अपने दोस्तों को बड़े-बड़े होटलों में पार्टी दूंगा और पूरा दिन इन्हीं के साथ रहूंगा। कौनो दबाव ना है ना? नहीं, कौनो दबाव नहीं ना। क्यों प्रेशर ऊपर? कौनो प्रेशर नहीं भैया। हमारे से कौनो प्रेशर तो नहीं ना? नहीं, कौनो प्रेशर नहीं ना। सोच लियो, गर्लफ्रेंड का फोन आवन, बाद में बदलो नहीं कि नहीं, नहीं, कौनो दबाव नहीं ना, पूरे अपने होशो हवास में तो शपथ लिया तही, पूरा दिन तोहरे सबके साथे रहा, पार्टी दिए, सगरो तोहरे ऊपर खर्च कर भैया। सुनत आओ भैया, तू सब ही। कौनो दबाव नहीं ना हमारे ऊपर। दबाव इनके ऊपर रखो नहीं ना। हाँ। और इनका दिए के परे। हाँ भैया। हाँ, नहीं सबके सामने। यहाँ टूट गया। तो भाई चला आयो, हाँ ठीक है? भैया। तो भाई चला आयो। हाँ, हाँ। कौनो दबाव नहीं। हाँ, तो तुरंत धरब। आयो ना, 14 फरवरी। वह गाड़ी देखत हो? Oh my God. वका हम हियाँ वहर वहर चारी वार देखत ही। आ तू वका जाए साफ कइ दियो। जाओ साफ कइ दियो, जाओ। भाग ससुर नहीं के। यहाँ आओ। वहका एकदम से साफ कइ दियो, हुआं से हटाए दियो। चूतिया नहीं के, ओका साफ करता है। जाओ हटाओ ओका। ताक सारे पगले, पगले रहबो, चूतिया नहीं के। जाओ सारे पागल। तू वही कहे रहन है, गड़िया चोराए लाई चला जाए, लेकिन रहबो सही तू पगले है। कहे लायक नहीं। ताक सारे। तनी देखल तने बदले बाहरो मिजाज रजऊ, ए धोखेबाज रजऊ। गन्ना हम सारे गावत हैं हो, दूर दूर बहावता है, सारे यही में गाना गावत है। इनके ऐसे के तैसी जाए। निकल, कौन है इसरे? निकल। निकल, निकल, निकल। निकल, निकल। तू है कि लावा है बाप? भैया नहीं, दुबे भैया लाए हैं हमका बुलाए। दुबे पकड़ के लाओ तो। ले चल भाई, पकड़, चल। चल, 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 चल। या निकल। अच्छा, ये हुआ। ये हुआ। अरे भैया, मोर भैया गलती हो गया। ए भैया, गलती हो गया। अब्बा जब कुछ कहा तो बड़ा साह बनबो। ए साह भैया, बना है। ए भैया, आजे मोर भैया आए न यार। अरे सगरो गन्ना हमार पियल दे हो। अरे भैया, आजे आए। तू रोज आवत हो। तू कहते हो नहीं, आजे आवा। आजे आवत ही नहीं भैया, बुलाए के। आजे आवा का ना? तू काहे इनके बुलाए चलाए हो? अरे मोर अब भाई, इस तरह जाके मालूम बुलाए चलाए का कीन जाए भैया। अरे मोर भैया। पियल देबो तू गन्ना हमार सगरे। भैया, गलती है। अरे भैया, ए भैया, आजे आए। आजे आए भैया। आजे आए, चलो भाग, चलो। भाग, अरे भाग, भाग। अरे, अरे भैया।